गुरुजी, गुरुजी, तनी बा झुलवा झुलाइ दो। तनी एक झुलिए कि सहीगर झुलिए, बताओ। हाँ, तनी एक। तनी एक? तनी एक कहे का तो सहीगर कहो यार। हाँ, चलो, झूलो। झलुआ झूलो पकनपुर जाए, भौजी के लेहंगा ओढ़ ओढ़ जाए। ऊपर नहीं जाते। चिरैया बन बसनी बजाओ, तू का भूजी तेले से हवा हम तू का भूजा? दहिया खाए, गोद गाद मोर भैया खाए। मजा आवा रे? ना तो सजावली। अरे मजा कुछ आवा? हाँ। कुछ मजा आवा? आवा। तो वहाँ ताका कौन मजा भैया लोग आवा? कहने, यार, हम ऊपर का नहीं जात हो। हाँ, वहाँ ताका तो मजा कौन आवा? यार, ताको। ए, तू काहे मारत अरे, हो? राजा रानी आवत ही, पोखरा खोदावत ही, पोखरा के ई माली लगावत ही, ई माली खोलहराम, बात के सयंडा, राम चरण चटकावै डंडा, डंडा गिरा रेत में, मछली के पेट में, कौआ कहे काँव काँव, अच्छा, चुप हो, अब चुप हो। पकड़ टंगरिया, बिलरिया, पटका। मजा आवा? अतरा देर से कहानी सुनावत हो, ना ऊपर जात है, ना नीचे ना आवत है। ये जाने वाला, ये चुंबक वाला झलुआ हो, ये चुंबक वाला हो। इमा जब चुंबक लागी, तब तो चली। यह चुंबकवा हो? हाँ, हाँ, अरे, ये कारण नहीं, काका जो है, नसाए जी हैं। काका नसाए जी हैं? हाँ, काका ही लगवाई हैं। जब काका और काकी इकट्ठा हुई है, तभी मन मन, मन मन चली। तो हम काका और काकी नहीं रह जाबे। हाय रे लल्लनमा। ले, आइ गई। ई कहाँ गवा? लल्लनमा रे। अरे तू सभे कहूँ लल्लनवा के देखे हो भइया? पिछवा? खनवा खाए, पनिया पिए, पुलु लु लु लु। यही का पुलु लु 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 किया रे? अरे लड़कन का खेलाई थे और का करे थे? लड़कन खेलावत है? और तब नहीं तुहे खेलाई? भाई इज्जत होई गई हो। तू हम तुहे खेलावा, तू हम्मे खेलाई हो नास कटऊ। ही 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 करत हो। या देखो, चुन्नू मुन्नू लोग सब वहाँ खड़ा है। तो मने ई का करें बाझा, आज बताइए। अरे, ई मलिंगवा कह रहा था, हमें झलुआ झुलाई देव, तो है झलुआ झुलाई थे, या देखो, इधर। आओ, हम तुहे झुलाई दी, बच्चा। आई मोर काकी, काका झुलाओ, हमें न झुलाओ। अच्छा, ना उतरिया सबका। हे, उतार रे रबिवा, उतार। हाँ, हाँ, ए, कली, उतार रे। पैसा ना कौड़ी, उतार। सलाम करे कौड़ी। और याका, याका, याका धर, याका रबिवा। या फोकट में झलुआ झूला है। लगाए घर। चल। तोय ना, तोय ना भगिया रे, तोय ना भगिया। हम भाग जाए काकी। रे भाग, भाग, भाग। अरे, मारे जौन है। यार देखो, तू लोग का तमाशा देखत हो, जाओ। ई कहाँ गवा अत्ती घरी में? रबिवा? अरे लल्लनवा ना भगिया रे। जय राम जी की, जाओ।